ओ साहेब, साहेब, ए साहेब। करा दे है यार तू। सोवत आ साहेब तू तो। अब आप तोका कितनी बार बोले ही, हमरे लगे अगर आराम से बोला करा। ज्यादा तेज आवाज हो तो मैं गांड फाटत। अरे राहुल भाई। हाँ? एकदम मालदार पार्टी है। लागत है आज जुगाड़ हुई है। हाँ, कमाई। माल बहुत मिले यार। हाँ। चला, आगे जुगाड़ लगाइए। आगे जुगाड़ लगाइए ना। चलिए। चला। जल्दी कर, लेट मत कर, भाग जाए भाई। रमेश भाई, जाए ना पाओ, जल्दी चला, नहीं भाग ले। आराम से बोला, आराम से बोला। हाँ, आराम से चला। हाँ, मैं समझ जाए। अरे चोर, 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 पकड़ो साले को। अरे साला। पकड़ो यार, बैग मेरा लेके भाग गया साला, रोक। भैया। अरे का हुआ भैया, काहे इतना परेशान है? अरे भाई यार, कोई बैग मेरा चुरा ले गया यार, हाथ से छीन ले गया। आपका? हाँ, वही। अरे यार भाई, आप तुरंत यहाँ पे, यहाँ कोतवाली है, ठीक है, नगर पंचायत तो कोतवाली है, आप वहाँ तुरंत एफआईआर करिए, ठीक है? अच्छा भैया। हाँ, हाँ, परेशान मत होइए, आपका बैग प्राप्त होगा, ठीक है? ठीक है भैया। ठीक, ठीक। बहुत बहुत धन्यवाद। ओ साहेब, साहेब, ए साहेब। डरा जा है यार तू। सोवत आ साहेब तू तो। अब आप तोका कितनी बार बोले ही, हमरे लगे अगर आराम से बोला करा। ज्यादा तेज आवाज हो तो मैं गांड फाटत। सोवत आ ना, हम कई जगह जी। का करी हवलदार ललई, सरकारी नौकरी ऐसे होबे करत जानता, हाँ। सोवे इनके तरह से का कोनो ड्यूटी है? अच्छा, ये बतावा। हाँ। ई कोनो समय आवे का हो? अरे, उमा खसियो आज बच्चा करिस ना, ई से अटे। अच्छा, खसियो बच्चा करे हैं। हाँ। हियाँ आवा। कब? हियाँ आवा। का भा? तू कै बच्चा करे है अपने जीवन में? हम मजाक जिन करा करा साहेब। तो हम और मजाक ना करा, खसी बच्चा दे सकत हो। अच्छा, उ बोकड़िया करिस तू। ठीक, ठीक बोला कर। छेगड़ी करिस। हवलदार के हवलदार रहबा तू। उ मामला निपटाए ना है हुआँ वो गाँव वाला। हाँ, हाँ, निमट गया है। क्लियर है, क्लियर है। निपट गया है, निमट गया है, जैसे कोनो धान गेहूं काट के वहाँ निमट गया है साहेब। नहीं, क्लियर है, क्लियर है। देखा, पूरा जितना नियम तरीका है, ये थाना के बदनामी नहीं होई के चाहिए, ठीक है? हमारा ट्रांसफर बहुत दूरी से भा है। ओका जानता है साहेब। हाँ। ला साहब, सइनिया हो कैली। करा, हाजिरी लगावा। समय से आना, समय से खाना, समय से सोना, नियम के पालन करा करा, ठीक है? समय नमस्कार। भैया नमस्कार। कहो हवलदार। हाँ साहेब। गेटो बंद करे है? ना, खोला छोड़े रहे साहेब। ससुरार ऐसे दाबे चला होता है, बैठा। ये कैसे बिना पूछे पछोरे से दाबे देते हैं? गेटवा खुला रहा। गेटवा खुला रहे, ठूंस देबा जौन मन कहे। अरे तो परमिशन ले रहे, बिना परमिशन छोड़ो भाई। सब लिखाए पढ़ाए के आ रहे हैं। कैसी हो? नियम से। वहाँ मेहरारू भाग गया तो सुने वाला है ये नहीं ना। ओका कैसे होए? रतिया में गए। ये हवलदार। का लागत है तो भाई? अरे, ये बुढ़ापा में कहा था मेहरारू भागे, वो काका मजाक करता है। पी के आवा सबेरे सबेरे का, काका? हाँ, ये तो बतिया है, पी के तबे बातें होत है। हाँ, तबे धइये है। हाँ। तोका प्रधानमंत्री बतावे के रहा, डीएम वाला बहुत छोटा पद बताया। प्रधानमंत्री बने लायक होबे तबे तो पउबे, मोहरिया पउबे तबे तो बनबे। हाँ, 5 साल में बनबे, 5 साल में देखा और लटक जाबे। नाहीं, प्रधानमंत्री बने लायक सब जानता है, बन गए तो सब गाँव बहलिए पर दूसर ना हो जाए। चला बतावा का बात यह है? हमार मेहरारू भाग गए रात में। हाँ। ये पागल बनावत है, पागल है यार ये। अरे काका सही करता है, मजाक के टाइम ना बाटे। अरे रात में मेहरारू भाग गया, हम सोवत रहे, का करी अब? हम पागल है, जब जौन चीज सुनबे न करिए तब अब रिपोर्ट लिखावे आए, तबो ना सुनाता, न विश्वास हो, चला दिखाई। ये उम्र में मेहरारू भाग गए? हाँ भैया। हाँ तो भाग जाबे करे। अरे काका, हम तो कहते दूसर बियाह कर लेते, तुम परेशान है। अब बुढ़ाई गाँव के बियाह हमार करे बतावा। अब तो ऊपर जाबे उहे बियाह होए। अच्छा दरोगा साहेब। हाँ। कहत है, जैसे हमार मेहरारू भाग गया है, रतिया में चली गया है, फिर तो शादी न होए हमार। अरे ता मेहरारू हैरान है कि ये तू शादी जना कौनो हम अगुआ ही, ये सब इस खाना बतावत है हम सब। अरे तो मेहरारू तोरे सब काम आओ का हेर के ले आवा, रिपोर्ट हम देत है। काका हो। हाँ। ता काम हो जाए, यहाँ जल्दी निकल ले। हाँ। ई थाना जाटे, कौनो बियाह करावे वाला ठेकेदार ना भाई हम। इंस्पेक्टर है, पढ़ लिख के नौकरी पाए। नौकरी पाए, हाँ। हाँ। एकर मतलब तू इंस्पेक्टर है, तो मेहरारू भाग जाए, तो चोरी हो जाए गाँव में, इंस्पेक्टर आराम से नौकरी के बैठा रहे, तो सुनवाई न हो। चोरी ओरी काम थामे दे, यहाँ छिनारा के ना है। हाँ। निकल ले, नहीं गोलियां दाग दे, पछवाड़े में भाग जाबा, फन न से। जा, हो गया। निकला, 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 नहीं मारा बा, सुधरिन जाबा। कहाँ से चूतिया बनावे चला आवत हन? जब से तू बैठा है थाने में आया, तबे से ऐसा मनई आवत हन। चुप रहा, टिबिल टिबिल न करा ज्यादा, बैठा रहा। हवलदार। साहेब। तुम्हें एक जगह जाना है, केस सॉल्व करना है, ठीक है, एक गांव में। अरे साहेब, अकेले साहेब, राम राम। राम राम भैया। अरे साहेब, गजब होई गे साहेब, का बताई अब। का भा भैया, नॉर्मल भा कि ऑपरेशन से? अरे साहेब, तुहू वही बकतही करत है, मजाक करत है यार। तो? नॉर्मल नहीं, कहते ही एक दी उतरे स्टेशन पे, साला कौनो चोर हमार बैग उतार के लेके चला गवा। तू कुली रहन का? पैसा न देवे का? अरे कुली नहीं, हथवा से छीन के लई गवा। अच्छा, छीन के लई गवा। चोरी के मैटर है साहेब। तो चोरी कहते हैं। हाँ, सही। चोरी का मैटर है। तू बताओगे ना? ए साहब। हाँ। ए साहब। हाँ, हाँ। हम सब बाहरो निकाला। का भा? मैं कुटकी पर बड़े कुटकी। ए साहब, बहुत गंधात है। जेल है कौनो? जेल थोड़ी है। तब? पहले हम छेड़ी बांधत रहे। अरे साहब, ये गंधाते वो कुटकी बहुत पटल साहब, बाहर निकाल ला। निकाल, निकाल उन्हें, निकाल। साहब, निकाला जल्दी। निकाली साहब? निकाल दे, निकाल दे। अरे फरार हो जाए साहब। अरे निकाला यार, वो कहाँ भागी है, वो गेट बंद है। अरे पहले साहब। असल में भैया जानता है, हाँ। एमा छेड़ी बांधत रहे। हाँ, छेड़ी बांधत रहे, पहले छेड़ी जिया रहे, थोड़ा केस उसका मार। ए, इधर। रुक, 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 अरे, अरे नहीं यार। हाँ, ना, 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 रुक जा, रुक जा, का बा? रुक जा, का? नहीं साहेब, अब हमका रोका जिन। रुक जा, का भा? अरे का भा, यही तो लेके भगा रहा। नहीं है साहब। नहीं साहब, हम नहीं। अरे साहब, हमसे ना होई साहब। अरे, ना, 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 अरे। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। कानून का हाथ में न ले, हम सब यही। सुना, बैठा। चोर है ना, हम जानते ही नौटंकी ता सब। बैठा। नहीं साहब, बहुत अच्छा ए, हवलदार, इनका बैठाओ तो। कुटकी पर के कहा साहब इनके तो? साहब, कहाँ रखे रहा कुटकी? देखा, सबके जेल जेल आ, हमार जेल के सजा कुछ अलग है। आदमी हमरे जेल में गंध से कुटकी से मर गई है, तड़प तड़प। अब पंखा उंखा की व्यवस्था नहीं है यहाँ। ये जितना वीआईपी आदमी है, सब हम फूंक दी थी। बात समझता है? बहुत कठिन सजा है। ठीक से बैठ गया, हगे नहीं बैठा। तो लागत है इनके चेहरवा देख के। अरे खड़ा हो पर जा। हमका ई नहीं मालूम कि आपके पास हम तो रिपोर्टियो ना लिखा है, कैसे इतना पकड़ के लेके आए, बंद कैले हैं यहाँ। यही बेर हमारा ट्रांसफर भा है। अच्छा। हवलदार बतावा इनका। अरे साहब, बहुत जाना माना साहेब हैं। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, आराम से सॉल्व करा थे पूरा केस। सब चौराहे लगाए हैं ना, कैमरा लगवाए हैं सीसीटीवी। अच्छा, अच्छा। हम अपने इलाका में ना, हाँ। स्टेशन लगे जंगल में लगवा दे। अरे वाह, ऐसे चाहिए तबे समाज कल्याण के काम हो सकत। और सुना, हाँ। एक दूसरे के खेते में केहू हग नहीं सकत। नहीं मानब साहब। एक एक बीघा कैमरा लगाई है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जब हगा खाना बना है घरे में तो काहे बाहर जाए भाई? देखा, उल्टा। ये सरवा उल्टा बोलता है। चुप। चोर के चोरे रहबे। चोरी कइ के आवा, बकथई करे मारा वहीं उड़ गया भाई। इधर आ, यहाँ। पैसा कितना रहना है? अरे, अब बाप से का बताई, ओमन लगभग 25 लाख रहा। बैगिया तो यार छोट लागत रहन है। अरे छोट ना, एक हाथे संभरत नहीं रही साहेब। अच्छा, कितना रहले? साहब, ई झूठ बोलत है साहब। झूठ? साहेब, तू चोरे के बात मनब्या? तू बताओ। अरे साहब, सर 20 रुपये रखे रहा, सर वो कहानी क्या हो? साहब, इसमें पन्नी रही गोल गोल साहब है। अरे नहीं साहेब, 25 लाख रुपया हम सिलसिले में, बिजनेस के सिलसिले में गए बाहर। अरे साहब, हम सब जाई, हमका देर होता है साहब। अच्छा, भागते। ओका काम निपटाए गए नहीं, मारब सारे, ये हवलदार तोका उ बना दे, चौकीदार हम। हाँ साहब। जा भाग। हाँ, तो का मामला है? अरे साहब, बिजनेस के सिलसिले में बाहर गए रहे विदेश, वहीं से वापस आवत रहे, स्टेशनवे पे नहीं तो चीन के भागे नहीं। देखा, तू सबे हमका कंफ्यूज न करत जा, साफ साफ बात है, ठीक है? हाँ। बात समझता है? ये बात अगर आगे तक जाए, तो 25 लाख में ना, 25,000 रुपये बचे ज्यादा से ज्यादा। बात समझता है? 25,000 रुपये ज्यादा से ज्यादा हाथ में। ये कुछ मामला ऐसे लाई दे, रफा दफा कइ दिया, तू सब बता दे। इनका सब कुछ ना मिले। हाँ। इनका सब है जूता लात मार भगउबे। ए साहब, ए साहब, ए खजुआता है, थोड़ा खजुआवा। साहब, हमरो खजुआ बढ़िया। हम तो कहते तो ये हम डाई दी तो भाई। डाई दा, लेकिन गोली नहीं है। अरे साहब, कुटकी कितना लगवाए दे, बता कितना कखरिया उंगलिया गए साहब। अरे थाना जाओ। साहब। काला पानी ज्यादा सजा तगड़ा करे थे। नहीं, बहुत बढ़िया करे। ई सुविधा जेल में होए के चाहिए। तो सबके का कीन जाए? ये बताओ, चोरी कइ बेर करत है? अरे साहब, हमरे 10-12 ना, इतना बड़ा लड़के, इतना बड़ा, इतना बड़ा, इतना बड़ा लड़के हैं साहब। वो ना 12 ठे हैं साहब, बताओ कैसी करी? कै ठे? 12 ठे। हमका मेहौले 14 जने बाटी परिवार में साहब। कहो, इतना तो यार कुकुर नहीं बच्चा करते अब हैं। साहब, इनहू बाटे ना 13-14 ठे। लेकिन अबे हमारे हवलदार पाछे आए। पूछा कैसे? कैसे? 15 लड़कियां हाँ ओकरे। हवलदरवा के? और का? असल में कौनो मेहरारू आवत है ना, हाँ। ओकरे तो एक्कै ठिया है। अच्छा, अच्छा। जैसे कौनो मेहरारू आवत है ना, रिपोर्ट उपोर्ट लिखा रहे ना सार, फंसा लेत है ना, एक आध गदेला गोद ले ले सार। नहीं साहब। घर नहीं बनावे ताई। हाँ। कच्ची बखरी, का बखरी रहे? अब 52 ठी मेहरारू रखे हैं ससुर, उहे आवत है, एक एक लड़का खवावे पियावे पहनावे सब वही बीत गया, का करिए ससुर? ना बने पाई। सबर सिखा हमरे हवलदार से। अच्छा, ये बतावा, तू काहे चोरी करते हैं? इतना साहब, वो लड़कियन के खियाए पियाए। अच्छा, ये बता बे, लड़का वन के ते काहे खवावत है, हैं? अरे साहब, कुछ हमरो फायदा होत ना। केस तोर फायदा बे? हाँ? आ लड़कियन खियाए पियाए त हमार फायदा ना होत है? एक थप्पड़ मार देब बाहें। लड़की हमार है, इतना मेहनत हम करे बाटी, ओके तू कहता है कि फायदा हमार होत बा? ई कौन बात है? कुछ ना हुआ। जानता है? लड़े तो निपट जाएंगे। वह जो मेहररुआ है तो है ना, वही से थोड़ा बहुत हमार रिलेशन बाटे। लड़कियन समय देखा। हमरो वहाँ ना तीन चार ठे। कौन कौन तोर है? अरे छोटको है ना, बड़का है ना। तबे हम सोचत ही, हम तो रहबे नहीं कि कैसे ना लोड होई हमार मेहररुआ। वह है, वह है। इतनी बड़ी गद्दारी, तो ये सारे बहुत गलत करे हैं अब। तोका ना। ए, ए, रुक, रुक, रुक। हम बता दे, हम। रुक, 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 ए, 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 बचा ले। ए, रुक। अरे, तोहन के इतना बड़ी हिम्मत कि सारे थाना में लड़ाई करता थे। साहब, गद्दारी के हमरे साथे। हैं? सारे गद्दारी करे है, सारे साहब, चोरी कर। थोड़ा भी ना, बहुत मारे। एक काम कर, एक अंदर कर दे बंद सारे। कर दिया साहेब, हम तो कहते इनका साहब, इनका बंद करा, इनका लइया बंद अरे करा। ससुर, कहाँ जाबे? चल, चल, चल। दोनों को बंद करा, हम मरे। अंदर हिल, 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 हिल अंदर। भाग, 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 भाग। अरे, नौटंकी करे बाटी आ जाए। इनका जिन छोड़ा साहेब। अब पूछबे थाना कैसे, जेल कैसे है हमारे? ये भैया कम बजट वाला है। नहीं, तब वो सही है। लोहा लंगड़ की जरूरत नहीं है। ना। थोड़ी भागी ना पैसा रे। ना भागी। जौन जौन छेड़ी एमा खसी मूते हैं ना, गंधिये सारे मर जात। समझा? भैया जानता है? हाँ। सेवक बहुत बड़ा जानता हमका उसका। अरे, आपसे ऐसा का बात ही ऑफिसर पे हम देखे नहीं कभी कि रिपोर्ट लिखावे से पहले कैदी साथ सही साला पैसा भैया, अगर कुछ समझा तो समझता है कि अगर कुछ हो जाए। नहीं, नहीं। वो गहना भेजे है, जानता है। नहीं साहब, इतना तो हम समझदार है ये। ना, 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 ना। हैं? हाथे में ना, हाथे में ना। बेईमानी में ईमानदारी है। जेबी में से डाल दे। साहब, वो कहा है, वो आदत जाए ना। हमरे ना है। हाँ। ई पूरे हिंदुस्तान पुलिस खा गई है। अच्छा साहब, नमस्कार। ठीक। हवलदार का होई दे वहीं दादा। चली केस देखी, काम तो है गया हमारे। निकला जिन जा जाऊंगा से। ठीक है साहब, तो ठीक है। अरे साहब। हाँ। अरे चर्राहीन, चर्राहीन आवता, निकाले तो तुम्हें मरा सारे तू सभी।